अरे, अरे, अरे मंगरू। हाँ, अबहिने तोहका टुनटुनाए के रहा। हेलो। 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 हाँ बाबू। हाँ बेटवा, बोला। पालागी। खुश रहा बेटवा, खुश रहा, और बाटा भले बेटवा? हाँ बाबू, बा आशीर्वाद बा तोहार, खुशी है, एकदम खुश रही, कौनो टेंशन ना आवे, खेत ओत भराई गे? हाँ, हाँ, बचाई, खेत ओत भराई गया, अब खेत ओत भराई, कौनो टेंशन ना आई नहीं है। अरे बाबू, कौनो टेंशन ले रहे, जवन ले हम तोहरे राज में। हाँ, और बचाई? हाँ, ठीक बा बाबू, कुछ काम रहा, अब का तोसी बताए, हम कुछ समझ नहीं आए, का बताई। हे बोला बेटवा, बोला, तू हमसे काहे शर्मा, जवन काम होए बतावा ना। हाँ, सही कहता है। हाथ हमारे जाब, कौन शर्म? ई कहत रहे? हाँ, बोला, बोला, बोला। अब घरे वहीं रहे बाबू हम। घरे वहीं रहे? हाँ। का रे? अबे तोका दुइये महीने गायब है, तब तो फिर खरुआई गए आवे खातिर। अरे बाबू, कुछ काम बा, वही निपटा के फिर वापस आ जाए, कहाँ बिगड़त है? अरे बाबू, कुछ काम बात हियाँ को जाई जाए धरे है जवन चपबा। अरे देखा बाबू, बिगड़ा उगड़ा जिन, हम आवत है, काम निपटा के तुरंत आ जाब, तोहरे बस काम होई ना, ना तोही बता दे। अरे तोहार कब तोहरे हमरे बस के ना आई ना, हियाँ तोहका इतना पढ़ावत लिखावत रहे, न पढ़े लिखे, न तई बम्बइये करता है, का करबे तई? अरे बाबू, हम बहुत कुछ सोचे, बहुत आगे जाब हम, टेंशन जिन ला, हम आवत है जाना, बिगड़ा उगड़ा जिन। अच्छा चल रख फोन। कहो मंगरू भैया, आ गया का कमाई के? हाँ, आ गया कमाई के, रेवड़ी लिया, ये खाबे? नहीं हो, ऐसा कोनो बात नहीं बा। वो हमार कहे मतलब ई हौ ने कि जौन दू दू महीना तू भाग भाग आवत है, ई बिदा कहत है। अच्छा, अच्छा, तोहर से कहे के मतलब वही है रहत है कि काहे कि 2 महीने चला आवत है, हैं? सारा उ जना तोहरे ये बैठ खात ही है, अपने बाप कमाई खाई थे सारे, तोहरे बाप के ना भिखमंगा थोड़ी बे, उतना बनाए हमार बाप। भिखारी सारे। ये रामधनियो बा घर? रामधनियो? हाँ। हाँ भैया, बाटे तो। और काम बा का? बता दे तोसे। हल्ला कहीं आवा? नहीं हो, ऐसा कोनो बात नहीं। अरे दोस्त है हमारे बचपन के वो। इतना गरमात का है भाई? वह जूता निकाल लेब हम। जा, जा, ताब आऊ बैठ जो होता है। कितना तुम बैठा के है, तो ही जनबे। अरे का हो मंगरू भाई? हाँ भैया, ठीक बा, ठीक बा। जय राम। जय राम, जय राम, जय राम। अरे सुने जा भाई। ए, आवा भाई। का हुआ? आइए। हाँ, आइ तो गए। कौने गाड़ी से रहे? गोदाम से। अरे, अरे सुना भाई, कहाँ चला जात है? हाँ, बोला। सीट उट मिल गई रही? हाँ यार भाई साहब, सीट उट मिल गई, एकदम आराम से है भैया, रिजर्व के रहे जाने। हाँ, हाँ। लेकिन सरवा लास्ट में आवत आवत कैंसिल होइ गए। ओकरे बाद भाइयो जान ले चालू में बैठे हैं, और जौने बोगी में रहे भाई साहब, पूरा जगह खाली रही, आराम से सोवत कई मस्त होइ गया है भाई साहब, बहुत आराम से आए, जाने तकलीफ ही नहीं आए तनिक। अरे वो तो हम जनता यही चालू कैसे ही आवत मुंबई से मनई, वो गोदान में। का कहता है? नहीं भाई, आए होबा तो, हाँ, अच्छा, हाँ। टांग फैलाए के आए होबा। और बियाहवा हुआ पर ये तोहार? का कहता है? ए, बियाहवा हुआ पर ये तोहार? अरे भैया, बियाहे के बात होत भाई साहब। अच्छा। हमरे बाबू बहुत मोटी पार्टी पकड़े हैं। अच्छा। भाई साहब, दहेज बहुत देता है उन्होंने यार। हाँ। मन मन भैया, चार छह गाँव में इतना दहेज के उपाय न होए। जाने? और हाँ, एक बात, माई कसम कहत है भाई साहब, लड़की बहुत नीक है। हैं? और का? इनका इतनी बड़ी पार्टी कहाँ से मिल के दहेज दे यार? अच्छा, ठीक भैया, हम चलते हैं जाने। अरे, राही कहाँ चला जाता अरे भाई साहब, बहुत अकाज होत बे। अच्छा। वैसे काम रहा, काम ही बे आए हैं। जानता ही, बाप मर गया, यारे में बेटवा का नाम पावर हाउस है। कारसी के ना काम के, दो दो महीने में भाग के आवत है मुंबई से। हैं? कवन पार्टी इनका 10 लाख रुपया दहेज देत बा? लंबी लंबी छोड़े के बहुत। बाबू, पालक बाबू। का बा बाबू, काहे इतना गुस्सान है? गुस्साई ने रे, गुस्साई ने, गुस्साई ने रे, तोर करतबइ वइसे बे। पढ़ावत लिखावत रहे, न पढ़ाई लिखाई में तोर मन लाग, बम्बई जात है कमाए, वहाँ से दू दू महीना भाग के चला आवत है, का करबे रहते? बताऊ, बोल, तोरे यही करतबे से नहीं देखुआ ना आवत है दुआरे। अच्छा बाबू, यही करतबे से? कल तोर बियाह शादी होइ जाए, तोरे लड़का बच्चा होई, के कमाए खियाए? अरे हम कमाए खियाउब, पहले बियाहवा त होई। हम कमाए खियाउब, ऐसे ही कमाए खियाउब बे। पहले बियाह होई, बियाह होई बे त हम आई यही। तोहरे चक्कर में रहे ससुर 30 साल होइ गए। हाँ? बियाह खातिर आई बे। अरे बाप रे, हम कहाँ से सबके पैसा लौटाई हैं? केहू के 30,000 ले है, केहू के 20,000 ले है, केहू के 50,000 ले है। न कौनो के बियाह बैठता और न सरवा पैसा कौनो मिल पावता। धंधा बहुत मंदा चलता। रामधनी भाई। लगत मंगरुआ हो का, सरवा अपन पैसा मांगे आए हो। ओ रामधनी भैया। एकर साले बियहवो नाई पड़त है। हम का बताई, समझ नाई पावत का जुगाड़ लगाई हम। रामधनी भाई। हाँ, एक आइडिया I. के है भैया? तू के हऊ? हम उनकर मेहरारू बोलत हई। अब है का है नो बजारे, जब अइही त बताई देब। अच्छा, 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 ठीक बा, हम जात हई, अगर आवे ने बताई दो, मंगरू आए रहे, मिल रही हमसे। हाँ, जा, जा। या। गए ससुर, जान छूटा हमार। अब एक दुई महीना त टरकाया देब, तब से प्रभु चाहित केहरो से न केहरो से पैसा उल्टा पलटी होबे करे। का मंगरू भाई, के बहुत परेशान लागत है? अरे भाई, परेशानिये वैसे ही बे। का भा? रामधनियो भाई, गरे ओकरे घर मिले बे, पैसा बाकी रहे। हाँ। ओकर मेहररू कहत बटबे नहीं आए, कहे कहे बजारे। का फिर कहा? अरे भैया, ओकर मेहररुआ कहत बटबे नहीं आए, कहे कहे बजारे। ओकर बियाहवा कहाँ भा बा? का फिर से कहा कहूँ तो? ओकर बियाहवा कहाँ भा बा? कौन बोलत रहे हो? चूतिए बना दे। उहे तो ना रहा है। सारे के हम छोड़ब ना यार, भाई साहब पैसा है यार। सारे काम मलिका निकाल दे। रामधनी? हाँ? ए रामधनी, खोल केवाड़ी। अब है ओ नाई हन, बजारे गा हन, अइही तो बताई दे। ओ देख सरवा तो फिर चूतिया बनावत बा। अच्छा ठीक बा, हम जात हई, हैं? अब आवत बताई दू, फलाने आए रहे हैं, हमसे मिल रही आए के। ठीक बा, हम जात हई। के? हम, पिंकी। अरे हमार पिंकी, तू आइ गयो। अरे हम आवत हई हो करेजा। आवा सर, आवा, हम तोका बताई। अरे, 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 अरे मंगरू, मंगरू। तू कहिया आया हो? अरे, ये बताओ, निकाल पैसे हमार। पैसा निकाल हमार जल्दी। निकाल पैसा, पैसा निकाल। बिना पैसे हम ले जाब ना। हेलो भैया। ये का करता है रे? कहा ना, हमार पैसा निकाल। अरे नहीं क्या? जवन पैसवा बियाहवा करावे बे ले रहे हमार, ओका निकाले कहे, सारा हमारा पैसवा निकालत है। अरे मंगरू भैया, धैर्य रख, धैर्य रख, काले हम अगुआ लियाउब चार ठे। धैर्य रखत रखत 4 महीने बीत गए। अरे अब देरी न होए भाई, हम कहते हैं ना, हमें विश्वास दिलाते हैं सही में। अरे कसम वसम छोड़ा, हमें पैसवा दे दे भाई तू बस, हम दूसरा अगुआ देख दे। मंगरू भैया देखा, बात जिन टाला यार, मर्द वाली बात करते, तोसे काल चार अगुआ लिया कि न तोरे दुआरे खड़ा कइ दिया ना, तो हमहू आपन है मोछ मुड़वाइ देबइ। भगवान के दया से तोहरे मोछा ही नहीं आवे, लेकिन काल आवे चाहे अगुआ। हाँ, ई डायलॉग हउए, ठीक बा, हम लिया के आउब, जा तू, जा। हाँ, ध्यान दे रहा, अगर काल अगुआ ना आए हमरे घरे, तो पूरा तोहार घर हम बाबू दुनू जने आए कब्जिया लेब। ठीक बा, ठीक बा मंगरू भैया, जा, मर्द के जुबान हो, मर्द के जुबान, जा। तो का एकरे पहले औरत देहे रही जुबान? अरे भैया जा, अब जा, जा, अगर ना अगुआ हो तो तू हमसे कह, तोहार बियाह होए के रहे। परौ न होए चाहे बिहान से। हाँ, हाँ, ठीक बा भैया, जा। ठीक बा।